भैया लोग, घर से रिसियाए का आए हम्मे 2-3 घंटा होइ गए। अबही तक केहू हेरे नाई आए कि कलवा मरि गए कि जिंदा है। और चाहे हम मरि जाई, चाहे गिर जाई, कौनो दिक्कत नाई है इनके लोग का, ना हमरे घर वालन के, ना ही फुलगेना का। यह नाई कहा कि फुलगेनवा जाई, हम ही हेर लाई। अब बताओ हम का करी, मरा नाई चाहित है, कहूँ टेरवा आई न जा सोवा है। देखा करी, अबही नाई आवत बा, तौले गाना वाना गा जीव बुझाइत है, देखी त बा केहू आवत बा कि नाई आवत बा। अरे जवना बनावे गलो रेल के किनारावा, जवना बनावे गलो रेल के किनारावा, सरर सरर गाड़ी भागे चलाई ने जनवा, बड़ा नीक लागे राजा उहे गाड़ी वना, बहुत नीक लागे राजा उहे गाड़ी वना। गेड़ुआ भरावे गली रेल के किनारावा, गेड़ुआ भरावे गली रेल के किनारावा। सरर सरर गाड़ी चले भागे न जनवा, बहुत नीक लागे राजा उहे गाड़ी वनवा, बहुत नीक लागे राजा उहे गाड़ी वनवा। अरे कलुआ, ते यहाँ का करत है कलुआ? अरे दादा, गड़िया आई, कटि जावे कि नाई? अरे उठ कलुआ, उठ ही। हाय रे मोरी मैया, तोहरे डर नाई लाग? भला सारे ते यहाँ काहे आके लेटा है रे? अब तुहे का लागत है बप्पा कि हम मरे आहे? मरे नाई आहे, रिसिया का आहे लेटे कि केहू न केहू तो हमें बुलावे अइबे करिहैं, तब से अगोरी थे, केहू नाई देखाए परा। तू कैसे जानी गयो कि हम यहाँ हैं? अरे हम शौच करे आए रहे ना, वो का करे आए? देखो बप्पा, हम जाब नाई, जाए घर मा जनाई दियो अम्मा से कि कलुआ आज कट के मर जाए, नाई तो आए के ओका बचा के लेके जाए, ओकर कहा माने। ठीक है कलुआ, जाई तोरे अम्मा से कहि दीत है, अइहैं वनही तोका लेके जइहैं बचा के, हमरे बस के नाई है। हाँ बप्पा जाओ। चलो भैया लोग, बप्पा तो गए, अब्बा अम्मा के जनाए कहिए, तब लिख में गाना और सुनाई थे तोहरे लोग का। लाल टोपिया लाल कुरुसिया पिया मुनुसिया होई गए, लाल टोपिया लाल कुरुसिया पिया मुनुसिया होई गए, जवन जियावत कियारी बेरिया पिया बदलिया होई गए, जवन जियावत कियारी बेरिया पिया बदलिया होई गए। अरे कल्लू, हमार बच्चा, उठ जाओ कल्लू, ना कटि के मरो कल्लू, जवन तू कहबो जवन हम कहि देब कल्लू, उठ जाओ हमार भैया, आओ नाई गड़िया आई जाई भैया हमार बच्चा। अब मजा है भैया लोग, अब जवन जवन मांगब जवन जवन अम्मा हमार देवइहैं, अब देख लियो। हम ऐसे ना उठब अम्मा, तू जानत नाई हो, जब तक तू हमें गाड़ी ना देवइबू, आ फुलगेना से हमार बियाह ना करइबू, तब तक हम उठब ना, चाहे जवन होइ जाए। हमें चरपहिया गाड़ी चाहे घूमे टहरे के लिए, आ फुलगेना के बैठा घुमावे खातिर, तब उठब, ना तो हम उठब ना, आज ही कट के मर जाब। अरे कल्लू, हमार बच्चा, उठ जाओ, उठ जाओ कल्लू, हम तुम्हें गड़िया खरीद के दे देब। अब फुलगेना से बियाह करे के हम काव कही भैया, अब फुलगेनवा मानी तब न करवाई देब। ना ना अम्मा, पहले फुलगेना बुलाओ और कसम खवाओ कि फुलगेना हमसे बियाह करिहैं कि नाई करिहैं। जब कह दिहैं कि हाँ करब, त हम उठ के आइब, नहीं तो नाई आइब। ए मारिस कलुआ नाक कटाई धई दिहिस। बताओ फुलगेनवा शादी करे खातिर इतना बौरान है, अब हम एका का करी? अच्छा ठीक बा कलुआ, तो उठ के आओ, हम फुलगेनवा से कही थे तोसे बियाह करे खातिर, उठ के आओ पहले। ना ना बड़की अम्मा, हमें चूतिया समझ लिए हो, जब तक हमार कहा पूरा ना होई हम ना आइब। देखत ही बड़की जीजी कैसन जिद पहाड़ा है, अब हम का करी, एकदम से हमें कचुआई ढारिस, भूज ढारिस हमें बड़की जीजी, भूज ढारिस। अब तू ही कुछ करो बड़की जीजी। रुक दखिनाही, हम जुगाड़ लगाई थे। ए फुलगेना, फुलगेना, तू कसम खाई ला कि हम कल्लू से बियाह करब, खाई ला। अरे बड़की अम्मा, ई तू का कहत हो? हमार बियाह करे के मन नाई बा कल्लू से, खाली ऐसे इन्हें घुमावत रहन चक्कर में बस। अच्छा तू खाली कहि दियो कि हम बियाह करब कल्लू तुमसे, बस कहि दियो खाली, ये उठ के चला और हिजरी कुत्ता बिन नाम बताई हुई लागे। अरे बड़की जीजी, राम दे कहित बा, पूरे गांव में हल्ला बा कि कलुआ ही ट्रेन के नीचे कटिए मरे गा है फुलगेनवा खातिर। कसम से नाक कटाए धरिस, पूरे गांव में ये भात भात ये चुरत बा ई बात। अब हम का बताई बड़की जीजी। अरे कल्लू भाग भाग भाग, ट्रेनवा आई गई। अब कहाँ ललका चाची, मरा नहीं चाहिए, मरा नहीं चाहिए। अब वही फुलगेना शादी ब्याह भागे दियो हमें। अब बता दही रे पुतऊ, तुम्हें गाड़ी चाही, फुलगेना से बियाह करबो? अब लियो तू लातन जूतन, बहु कछुआई दियो बहु। अब तुम्हें आज हम इतना मारब कि तुम्हें सही मुरमुराई जाबो, तुम्हें पटक पटक के मारब आज हम। अरे अम्मा बड़ा छोड़ दे, बहुत पिरात अम्मा, छोड़ दे, छोड़ दे, वैसन गलती नहीं करब। नहीं तुका बड़े शौक है मारे के ना, अब तू मरो, अब तुम्हें हम मारब। अरे बड़की अम्मा बचाओ। अच्छा छोड़ दे, दखिनाही छोड़ दे।